संगवा खटिया पे, सेजिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया। No, no. अरे बाप रे बाप, एतनी ठंडी के माचिस ही नाहीं बरत बाटे। अब कहूँ देखी, केहू घर दुआर फूँक मनखा ताप ली। चली देखी, खरवर त बताई। बहुत ठंडी बा रे, सब बहुत बड़ा बा। चली पहले अलुइया लाई ली, जाके भूज ली। ये सारे तो भागत है। जरात होई हो गर्मी में तो ठंडी के मारे। अब झाड़ दिए भाई, ठंडा जाइए। ये भूत देख है भैया, ये भगवान के चरावे न कौनो सार देखत ओखत न हुआ। नहीं देखात ना है मनई। आता बोली ये नारिन दे। हाँ, अब चली भैया। Oh no! अरे भगवान, एतनी ठंडी तू कौन पहाड़ खोल देहे हा ठंडी के? लागत बा बर्फो धई के जमाई देहे हा। बर जा, बर जा, बर जा, बर जा। बहुत जड़ात बाटे। अरे भैया, हमरे हियाँ बहुत जड़ात बा, और केहू हियाँ जड़ात बा कि नाहीं? अरे हमारो ना। ओढ़े है ई। हाँ, हाँ, हाँ। अरे राम, तपता बड़ा बा। हाँ। अरे पापा। हाँ। ई का बे? का बा, तपता तापत है? तपता बारे ही, तापे के ना, ना तुमका तपता है से। चाप दे, फाट जाबे, ज्यादा बनबे तो। फट जाए ऐसे तपता, हम तापे नहीं देबे आपन। काहे ना तापे देबे? नहीं, हम आपन अकेले तापब। तापब का कइली? नहीं, हट जा ऐसे। तापब। हट जा। तापब। सार लागत बा, मार दे, भागा ऐसे पहले। तपता, तपता। अब भाई आवत ही, तुका बताई था। बतावे तू कहा था, रह जा, बताई तू का अपन। No, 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 no. एतनी बढ़िया हम आग बारे है, एकाएक से ताप लेत हैं। हैं? अब कोई बताई इनके सरऊ के। चल, तू हमको देख, तब तो सारे बुताई, रुक जा। बहुत जड़ात बा। ए बे, उधरियन लख। का है? दे लखबी हाथ देख। ओ! No, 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 no. कहाँ गया? आवा, आवा साले। आवा। ओ, ये तो भूत है। या साले। इतनी निक्के जड़ार रहन है, मारे कुल पानी न पानी कई देहे। चला बच्चा, हम बताई, तोहार आलू तू डारे है ना, चला अब हम तोहार आलू हम गमन करीत है। हम 50 रुपये की ये बाल्टी बेच के पी लेब दारू साले, तू बाल्टी छोड़ गया है। चला, तू पानी डारे है ना, हम तोहार आलू कुल खाई लेब, जितनी आलू हमें डारे होबे एक्को बचे न देब। चला साले बताई थे, आवत है। दूर दूर तक ना देखात बा, काम बना बा। आहा, आहा, वाह। वाह, क्या आलू है। कुल खाए जाब इनके आज हम। एक्को आलू इनके मुँहे के तरे न जाए दिए। ये कहे, एका देखे के आँखी न देखे दिए, साले पानी डारे हैं। No, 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 no. अरे, तो जरत ही बा। आहा, क्या आलू है। क्यों रे? बड़ा डूंगा लागत बा। आलू ये बड़ी नीक बा खाए में। No, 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 no. मारे ओकर पहिले। सारे, भाई, रुक जा सारे, बतावत है। अरे भैया, अब ना कहियो, कहियो ना तो भाई, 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 अरे भाई, अरे भाई, कहियो ना तोहरा आलू। अरे भैया, अब ना खा भैया तोहरा आलू, अब ना खा भैया। भैया ना खाबे। Oh, no, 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 no. हैं? चोर कहाँ चला गए? चला 10 रुपये कम से कम ई बोरवा सारे बिके। चला जितना खाए हम निकाल ले है। अरे भाई हमार भैया। अरे हमार। काऊ भी तो सारे चोराए ओराए भूजे रहा, सारा खाई ले दुई ठी। देखात नाहीं ने। अरे सार मिल जात अब क्यों मानिन डाई तो। हाँ, भंडो छूट के सारे को ही कहानी कैसे। हमार आलू खाए हैं ना, अब के उनका सारे का हम खा लेबो नहीं क्या भूज के। हाँ, अरे का, हाँ, पहले बैठ ली। हाँ, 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 सोइली। कौने खात है? जैसे पकड़न, जैसे मुर्दा उर्दा तो रहे ना, अरे भागा यहाँ से पहले। अरे, जान बचा लाखों पायो, लौट के बुद्धू घर को आयो। अरे, ई तो कौनी कहीं भागी। अरे भाई, जौन जौन सोटा मारे भाई। No, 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 no. ये लुका के भागत है यार। अबे तय है इहाँ, हैं? साले तू है इहाँ, हैं? तू है साले? ये तो गिरे, तू है साले, तू है साले इहाँ, हैं? अरे हम का करें राजू, हम तो यही गन्ना चुआत आई। साले। अच्छा माँ मूड न खराब करा, हम 10 गन्ना सवेरे चुए चोरी कइके। ना अब ज्यादा करबे, ता जैकेटियो ले लेबे, कुल चुई डारबे। जान ले। तू गुंडा बना है, हमसे गुंडाई कर। अरे भाई, ये क्या मनई मिल जात भाई? चलते अब घरे अपने। हे बे, इनके कौनो गा है? ओकर नाम गाँव बा कि खाली कौनो गा है? रे सारे तबत बताऊ बे। अरे ओकर नाम गाँव बा, कैसे रहा, कैसे ना बताऊ बे? सारे नहीं क्यों बोरा ओढ़े रहा है? बोरा? हाँ। अच्छा, उहे वाला? कस उहे वाला? अरे, जौन वहीं की जात रहा एक ठी बोरवा ओढ़े, हम ओका पकड़े ना। हाँ। हाँ। ओढ़ के जात रहा है। बोरा ना, हम तो देखें कोटा ओढ़ के जात रहा है तो। कोटा? हाँ, जाकिट जेका कहते हैं। जाकिट ओढ़ के जात रहा। हाँ, जाते लेकिन रहा। यार, उ पेला गा रहा है। मैं लगा तो तू ही न पेला गए रहे। हाँ, भैया, सार भाई, मारे सब मन लौटा, लौटा, सार, मारे से का? मारी सार? हाँ, चल, चल, चल सारे चाप दी फाट जाए। चल, चल। चल, बोका मार के आई जाए अपने सभे। अभी यहीं लुकाए फुर्सत नाई ने, हमका जगह चेंज करे के पड़े ना, वहने तरपसते हैं, हमका मार के जान ले, हमार हालत खराब कइ देइहैं और हम केथो लायक न रह जाब। दुइ ठी आलू का सारे खाइ लिहन हम भूजी भूजी, आलू ना खाइन जान ले, उनके ससुर को बम खाइ लिए हैं। अब यह क्यों हमका देख ही न पाए, यहीं ऐसे लुका रही। का खुरखुरात बा बे? ये, देख, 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 देख। यह सार बैठा बा, एका पहले पहरे निकाल। निकल, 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 निकल। ये पहले गन्ना चूस तब तोहका मारा, गन्ना चुरा चुरा। सारे का, आओ तो पहले मैदान में। बस। अरे सारे का, सार भाग ना तो का आज मार के गिरा दी सारे का। काट दी। चाप के मार दी, फाट जी। अच्छा चल, चल अब सार कबो न मारे। तो हेलो गाइस, कैसी लगी हमारी कॉमेडी वीडियो आप सबको? तो आप सब भैया चैनल पर देख रहे हैं तो कॉमेडी वीडियो हमारी, तो चैनल को लाइक कर दीजिए, लाइक सब्सक्राइब जरूर करना दोस्तों, क्योंकि बहुत मेहनत लगता है ऐसे ठंड कोहरे में वीडियो बनाने में। क्यों गौरव? दोस्तों, इनको हम इतना तपते नहीं, मुझको तापने दे रहे थे तपता, इसीलिए मेरा आलू चुरा के खा लिए। मैंने इनका तपता बुझा दिया था, इसीलिए मैंने इसको कूटा। भैया, दुई आलू खाए रहे भाई, छोट छोट, वही ताई मार गए है भाई। क्यों आलू आलू भूजत रहे भैया, खात न जाया बिना पूछे। कहो। दुई आलू ताई इनके पूरा दहिये राड कई दे है। तो दोस्तों, वीडियो में ऐसे बने रहें, वीडियो को लाइक, सब्सक्राइब, चैनल को सब्सक्राइब करिए। तब तक मिलते हैं अगले वीडियो के साथ। Bye bye. Bye.